गइन? वने कपड़ा धोवे कहे रहन हम, देखात नाहीं हिन। लागत है कहूँ गाँव टोला पड़ोस घूमा चली गए होइहैं। बहुत वहाँ घूमनी हिन, आवे दियो तो उनका बताइत है हम। कब्बे से नाहीं हम अगोरित है। हाँ, पार्लर से आए हैं तब से सोचित है गरम पानी से तनी भर मुँह धोए ली। और हम दवाई डाई के धोवा खाए। हाँ, और अबहिन तक बूढ़ा आई नाहीं है कि गरम पानी दे दिए। लागत है बूढ़ा बहुत अपने मन के होइ गइन। आवे दियो जिज्जी तो खबर लेवा जाई बूढ़ा के। देखाती नाहीं कहूँ, कहाँ चली गइन ये। हे, हइसी ताको दुइनो जनी। ई का बूढ़ा, ई का कइली हो तू? हे माँ माता जी। कई का लिहन, हम दूसर बियाह कइ लिहन। ये हुआ हमार बुढ़ऊ, जानेउ कि नाहीं? अब हम आपन जिंदगी अच्छे तरीके से जिया चाहित है। तोहरे लोग के सासत से हम परेशान होइके दूसर बियाह कइ लिहन, ठीक है? बताई दिहन, कउनो परमिशन लिए के हमें जरूरत नाहीं है। हे जिज्जी, जौन हम देखित है तौन तुहू देखत हिउ? हाँ रे हाँ, वह तो हमहू देखित है। हमें तो विश्वास नाहीं परत कि बूढ़ा नवा नवा बुढ़वा लेके आए हैं। अरे दादा, बुढ़ापा जो है, देखो इन्हें इश्क छा रहा है। बताओ, गाँव जवार में हमरे लोग के कौन इज्जत रह जाई? बताओ, बुढ़ापा में गई ने नैन मटक्का करे बियाह कइ लिहिन है। लागत है बुढ़िया सठिया उठिया तो नाहीं गए। जवन देखत है तोहरे दू जनी, उ सही है। हम बियाह कइ लिहन, नइका बुढ़ऊ लायन, हम इनके साथे आपन जिंदगी बिताइब, खुश रहब। का करी, केहू हमार सेवा सत्कार नाहीं करत रहे, बताओ हम का करते? हमहू तो जिंदगी में सहारा के जरूरत है। सब कुछ चीज हमरे नावे है, भले हमरे नावे पैसा नाहीं है, जानियो कि नाहीं? बेचे बिकना के नाहीं जानत रहे, अब तो हम लगे हमार बुढ़वा आइ गया है, अब हम बेचो बिकन लिए। चला हो, चला डार्लिंग, 2 बीघा खेत बेच लेवा जाए, हाथ में पैसा कौड़ी हो जाए, ऐश से जीवा जाए, ऐश से खावा पिया जाए, का करे खाए? हाँ बुढ़ऊ, सही कहो तू। चलो, आखिर पैसा कौड़ी हो जाई हाथ में, तो जौन मन कही जौन खावा जाई, ओराई फिर बेचा जाई। आखिर हम केका खातिर कुल राखी, जब केहू हमरे स्वार्थ का नाई है तो, है नहीं तो सब स्वार्थी है, तो हम लोग बेच बेच खावा जाई। भल कहो, चलो चला जाए। चलो हो बुढ़ऊ, ये कुल हमारे घर प्रवेश ना करिए, चलो अपने लोग घर प्रवेश कर लेवा जाए, चलो। हाँ, हाँ, चलाओ। ये बड़की जीजी, अब का होई? देखत हू बूढ़ा का, हमरे लोग के कपड़ा लत्ता फींचत रहीन, काम धंधा कुल करत रहीन, घर के खाना पानी बनावत रहीन। अब दादा के करी कुल, अपने पचन के का होई? हाय रे दादा, हमहू तो ये सोचित है, बाप रे, बताओ ई बूढ़ा का कइ लिहिन? बुढ़ापा जो ई 10 साल बुढ़ऊ मरे भए, आज तक यही कुल करम नाई कीन, का जानी कहाँ से बुढ़वा फंसाए लाइन दादा, इन्हें के अकिल बुद्धि दे दिहिस? अब का होई, ये कुल तो हम सोचित है। बताओ, ये उम्र में उन्हें बियाह करे के रहा? अरे मलकिन, के दूसर बियाह कइ लिहिस है? ए जी, आपका विश्वास ना होई। अरे हमें ना विश्वास होता, हम अपने आप का चिंगोटी काटे ना तब जाके हमें विश्वास बहाए। तोहरे अम्मा बुढ़ऊ फंसाए लाइन, जाने कि नाई दूसर बियाह कइ लीन। ई तो काव कहा थी दादा, ता दिमाग तो ठकिया नहीं है। अम्मा ये उम्र में दूसर बियाह कीने दादा, गाँव जवार के मनई काव कहिए, थू थू हो जाए पूरे गाँव में, बहिरे निकरे लायक मुँह ना रह जाई दादा। अरे भौजी, हमें लागत है सीरियल देख देख बौराए गए हू। अम्मा ये हमें काहे करिए, आज बप्पा के मरे 10 साल हो गया, आज तक बियाह नहीं कीन, तो आज जाए बियाह करिए। अरे नाही हुआ, बड़की जिज्जी हम दुइनो जनी एक दूसरे के चिन्हौटी काटेन, तब देखन दादा, बूढ़ा टिकुली, हार, सिंदूर, बिंदी कइ के घूमत रहीन बपई। अरे हमरे दुइनो जनी आँखी दीदा देखेन। जानियो, अम्मा के जौन सेवा नाई की होई, हमारे अम्मा दूसर बियाह कीन, अपने पचन भूल गए रहन। ई सारी प्रॉपर्टी बाबूजी मरे तो अम्मा के नाव पर होई गए रही। घर दुआर, खेत बारी, अम्मा की चीज याद रहा। अपने लोग सेवा सत्कार नाई करत रहनी, हमारे में गई दूसर बुढ़वा लिहा आई नहाए बियाह कई के। कहूँ अम्मा बुढ़वा के नावे ना कइ दिया सारी प्रॉपर्टी, बस अपने लोग भीखे मांगा जाई कटोरा फैल के। एका याद रखे, अपने लोग के मारे खुशी के ध्यान बनाए रही, उ कुल अम्मा के नावे है। एका जाने रहो, जौने दिन अम्मा बुढ़वा के नावे कइ दिन, तौने दिन घर के ना घाट के रही जावा जाई। अब करो दुइनो जनी मिलके अम्मा के सेवा, अम्मा के खुश करो और बुढ़वा के खुश करो नहीं के। हाँ भाई साहब, सही कहत हो। नाई तो उ बुढ़वा कुल धना प्रॉपर्टिया बेच बेच मलगुप्पा खाए ली, हमरे लोग यहीं रह जावा जाई। चलो बड़की जीजी, चलो सेवा सत्कार करा जाए। अब लेट ना करा जाए, बहुत विलम्ब होई गया वैसे। चल ए ललकी चल, बूढ़ा के जीव में इतना घिउ बोए देवा जाई ना कि वह जीव निकाल के दे दी अपने लोग का, जाने रही हूँ। ये बूढ़ा, तोहरे गटइया मंगलसूत्रवा ई जौन बनवाएन है, बहुत नीक लागत है, निकारियो ना जानी कि नाई? भक मने, तोहरो दिया तोहफा मैं अपने गटई से निकारब? एका हम चौबीसों घंटा इसे पहिने रहब, आ तुहें याद करा करब। तोहरे आए से हमार पूरी जिंदगी बदल गया है। केतना दिन बाद हमार शौक शान कुल पूर होई, कुल गहना पहिरब ओढ़ब। हमरे बुढ़ऊ चला गए रहे, तब से तो लागत है जिंदगिए नाई है। तू आयो है, अब आपके सारा तोहफा हमार हो, आपो हमार हो, जाने कि नाही बुढ़ऊ? हाँ बूढ़ा, सही कहा थिउ, बुढ़ऊ का आए से पूरी जिंदगी बदल गया है। आ हमहू लोग बदल गए हैं। हाँ? ई समोसा मिठाई? हाँ सासू अम्मा, अब तू करबू आराम, हमरे सब करब काम। कब तक तू हमरे लोग का बैठ के बनाए खवाइबू? अब हमरे लोग के पारी है, अब हमरे लोग तुहें बनाए बनाए खवावा जाई, और तू आराम से फिर बैठ के खायू। हलो बेसन के लड्डू जौन तुहें बड़ा नीक लागत है, बनायन है। नइके बुढ़ऊ का आवे खुशी में कुछ मीठा बनाए डारेन है। हाँ सासू अम्मा, हलो, हम समोसा छानेन है, तुहें नीक लागत है ना, यही मारे। ए अम्मा, तहार चश्मा बिगड़ गया रहा ना, ऑर्डर दे दिहन, चश्मा बनत है, काल परवा भरे में आइ जाई चश्मा। हाँ अम्मा, हमरे लोग से बड़ी भारी गलती होइ गए। आखिर हमरे लोग का तहार सेवा पानी करे के चाही, हमरे लोग ना करा जात तो के करत? आखिर महतारी से बड़ा केहू दुनिया में होत है? महतारी कहा माने के चाही। हमरे लोग से गलती होइ गई, अब हम लोग सुधर गया ना, अब कुल तहार सेवा पानी टाइम टू टाइम होवा करी। हे बूढ़ा, मिठाई खाए के बताओ कैसे? छोटकी, ले समोसा दे, हाली से खाने ठंडाई जाई। हाँ, हाँ, अम्मा खाओ। ये बूढ़ा, देखियो धन के कमाल। हाँ, हाँ, वह तो हम सोचित है, कैसे इनके लोग इतना बदल गए दादा, एक दिन में अचानक से। अरे कुल प्रॉपर्टिया तोहरे नावे है, सोचत होइहैं कहूँ हमरे नावे ना कइ दियो, यही मारे ये सब बदल गई, कुल धन के कमाल हुए। हम तो कबो सपनौ में नहीं सोचे रहन कि हमरे बेटवा पतोह कबो जिंदगी में बदलिहैं। हे जी, अम्मा बाबूजी खाती फल फ्रूट लिहा आओ कुल, सेहत बहुत बिगड़ गया है, जूस बना बना दिया पीहैं। हाँ, हम अब्बे जाए थे, ई लागे लेके आई थे की। हे, सुनत है हो? फल फ्रूटे से काम ना चले, जौन और कुल कुछ हुआ थे, काजू बादाम, यहो कुल लिहा आयो। अम्मा बाबू का ताकत का बहुत जरूरत है। दूधे में खून खून देवा करो, खइहैं। जाई थे मलकिन, यही लागे लेके आई थे। चल रे, चल लेके आवा जाए। ए बूढ़ा, काव खाबू? संजोग बताई दे, तोरे मनपसंद के सामान बनाए दी। ये दुलहिन, जौन तोहे नीक लागे तोने बनाए दियो, बाकी बुढ़ऊ से पूछ लियो, वही घर में नया है, उनके मनपसंद के चीज बन जाए। हाँ बुढ़ऊ, बताओ काव खाबो अपना? हाँ, दल भरी पूड़ी बनाई दियो और पुलाव बनाई दियो और पनीर के सब्जी बनाई दियो, आलू गोभी की सब्जी बनाई दियो और बाकी जो तोहरे लोग का नीक लागे, तोहरे लोग का मनपसंद हो, तो बनाई दियो दुलहिन। ठीक है, अब्बे कुल ही बनावा जात है। अरे राम हो, ई बुढ़वा केतना दिन से भूखा रहा, जौन बरहो व्यंजन बताए दिहिस बनावे के, यही गर्मी में दादा बनावे पड़ी, नाहीं कहूँ बूढ़ा इनके नाम प्रॉपर्टी कर दी तो हम लोग भीख मांगत रह जावा जाई। चल छोटकी, चल बनावा जाए, यही लागे से भिड़ा जाए। देखा करो बूढ़ा, अब तहार कौन मेर सेवा होत है। ये बूढ़ा, कौनो गाना वाना सुनौतियो। हमरे नाही आवत गाना, जाने कि नाही, बड़ा दिन होइ गया नाही गायन वायन। अंगूर वाली बाग राजा बंसी बजावे, अंगूर वाली बाग राजा बंसी बजावे, हम तो कही राजा हमके बोलावे, अंगूर वाली बाग राजा बंसी बोलावे, अंगूर वाली बाग राजा बंसी बोलावे। देखा बुढ़ऊ, हमार सांस फूले लागी ही मारे हम नाई गौतन बजौतन। हाय रे दादा, अब का होइगे दादा? तहार सांस फूले लाग, अब तो लागत है तुहें सांस के जरूरत पड़ी। लाओ तुहें सांस दिए के पड़ी, लाओ तुहें सांस दी। अभी कैसे लागत है बूढ़ा? अरे लाओ अपने बूढ़ा गुड़वारी पानी दे दी, हमरे बूढ़ा के रतिया भर पियास लागा करत है। चल रे छोटकी, जगह धे आवा जाए। हाँ, बड़ा नीक लागत है हो, बड़ा नीक लागत है, बड़ा आराम है हमें। अरे दादा रे दादा, अरे राम हो, लागत है बड़ा गलत टाइम पर आइ गए हम बाप। अरे राम हो, दादा, बूढ़ा बुढ़ऊ प्यार करत है, गलत वक्त पर हम आइ गए हैं। लाओ दादा जाई, नाई देख लिहैं तो कहिहैं, अरे राम पतोहिया देखत रही है भगवान, का बताई, शर्म नाई आवत है इनके लोग का ये उमर में ई कुल करे का, छी, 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 छी। अरे जब बियाह करत नाई शर्म आए, तो एका कुल करत काहे शर्म आई? अरे जीजी, अरे राम हो, अरे जब बुढ़ापा में ई हाल है दादा, तो जवानी में का हाल रहा होई? अरे छोटका, तू आई गयो, चलो हाली से चलो, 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 नहीं बूढ़ा बुढ़ऊ देखें तो का सोचें कि हमें झांकत रही पतोहिया। चलो, चलो, यहाँ से हटा रहो। चलो दादा, तुहाँ आराम होइ गया ना, तो हमार जियरा डराई गया रहा। ए अम्मा, हमरे पयो का बुलाए हियो? हाँ बेटा, बहुत जरूरी काम रहा, ई मारे बुलाए रहे ना, बाद में कहते हो अम्मा हमरे लोग का बताई नहीं। बहुत बड़ा फैसला लिए जात रहे, यही मारे तोहरे पे का सोचेन लाओ बताई दी। कैसन फैसला अम्मा? देखो, हाँ, तोहरे लोग तो हमरे दुखे सुखे हयो नाई। हाँ, यही मारे तो हमें दूसर बुढ़वा लावे पड़ा, बियाह करे पड़ा। तो जितना जायदाद है हमरे नावे, कुल हम ई बुढ़वा के नावे करे जाइत है। यही मारे हम कहन लाओ बताई दी तोहरे लोग के नाई, बादी में तोहरे लोग कहो कि नाई बताइन हमें। ए अम्मा, ई काल के आवा बुढ़वा के ऊपर तोहे ज्यादा भरोसा है? अपने बेटवा पतोह के धन जायदाद कुल एकरे नावे कइ देबू, अपने बेटवा पतोह के नावे करे से बढ़िया। आ बताओ, ई काल के आवा बुढ़वा आई, जायदाद लेके चला जाए तो का करा जाई? हमरे लोग कटोरा लेके भीख मांगा जाई का? ई अम्मा, तू सही फैसला लिए हो। इनके लोग के साथे ऐसन होए के चाही, जे अपने महतारी बाप के सेवा नाई कर सकत, तेका धनो दौलत दिए के कोनो हक नाई है। बहिनी। अरे, अरे, नंदरानी। हमार महतारी सही कहत है, जब आज तक हमरे महतारी का प्यार मोहब्बत चाहत रहा, वो तोहरे लोग नाई दिहो, तो हमार महतारी सारा प्रॉपर्टी इनके नावे करत है, सही कहत है। हम अपने अम्मा के सलाह दिहन, जब इनके लोग तहार नाई है, तो तू इनके लोग के ना हो, कइ लो दूसर बियाह, अपन जिंदगी अच्छे से जियो। हमहू आपन सारी प्रॉपर्टी बुढ़वा के नावे कइ दियब। ए अम्मा, तोरे गोड़े गिरित है अम्मा, एमे ना करो, हमरे लड़के बच्चे राही पाए जइहें। ए अम्मा, आज के बाद शिकायत के एको मौका ना दियब। ए अम्मा, आज के बाद हमरे दुनो जनी खूब सेवा करा जाई, शिकायत का मौका ना देवा जाई। ए अम्मा, माफ कइ दियो अम्मा।